पहुँचे हरे गगनवा में जैसे बिजुरिया चमकत बा। हे मोरे गोरे बदनिया में ब्लाउज करिया सोहत बा। ई का होत हो? अरे बापा, ई लागत हमार ससुइया आइ बुढ़िया। अरे ई दिन रात ऐसे मोबाइलिए देखि जाई कि खनवा पानी बनी? जब देखो तब मोबाइल हाथे मा। कानी काहे पतवहन के हाथे मा जब मोबाइल देखो तो जीव जरि जात है। अरे टाइम टाइम से उठावे हाथे मा फोन तो नीकौ लागे। अरे अम्मा, अभी नहीं खाली देखत रहन कि चार्ज है कि नहीं। जनते हो अम्मा, हमार तबीयत बहुत खराब है, ऐसा जब तब जूड़ी लागत है। वही काल कहत रहू हमरे बुखार चढ़ा है, तब तहार माथ टोयन है तो तनिको बुखार तोहरे रहा नहीं। अम्मा, तब बोखरवा जब हम एक ठो धरे रहन डोलो, तो ओका खा लिहन डोलवा, तो बोखरवा डोल गए, तो बदियम टोयू है। और अम्मा, अब जूड़ी आवत है, अब जूड़ी थोड़ो टोय पैबू, खन जूड़ी, खन गर्मी। एकर मतलब कि आज नाय लपटिया करेबू काम धाम, ओन्हने मरे। अबहीं तीन रोज होत है, कहू बुखार चढ़ा है, तो फल फ्रूट कुल मंगाए देहन है कि अच्छा चलो, एक कवर अनाज नाय एकरे पेटवा में जात बा, तो कम से कम फल फ्रूट खाई ले। तो अम्मा देख लो, फल फ्रूट कुल ऐसा धरा है, खाए मना नाय कहत है। हम छुएन नाय एक्को। अरे तो मने काहे नाय छुई, कहू तुहा कुछ कहत है? जबनिया पे नीक नाय लागत है अम्मा, लागत है ढेर रोज ऐसे खींची। अब बताओ, बड़की पतोह चली गई बा नैहरे, आउ पछुहियो नाई बा, चली गई, ओकरे माई के तबीयत खराब रहा, और वहाँ खाली बची बा उहे एक्के मिली वही करेजा नोचबू तू। अम्मा केहू करेजा नाय नोची, तो हमार तबीयत नाय नीक है, जब नीक हो जाई तो करब। अरे माई, अरे तो फिर जुड़िया आवे लागा, देख ले ऐसे जैसे मैं का कही। अच्छा ठीक है, तो धई दियो फोन वहर, और आराम करो, जाई था कही था, कैले छोटकी और का करी। सथवे मरत ही कोइलू मोइलू चली गई नैहरे, अबहीं कोइली गई रही देखी देखा मोइलू चली गए। ठीक है, अब बुखार के नकल करे रहन तो 4 रोज आराम किहन, अब यार जूड़ी के नकल करे आई, जूड़ी थोड़ा ना केउ टोए पाई। बुखार के नकल करे रहन तो घर भर आवे दौड़ दौड़ बुखार टोए, कहाँ चढ़ा है, कहाँ चढ़ा है। अब और जुड़िया टो सब है। हाय रे दादा, रकम रकम के दुइ तीन मेर फल हमरे बूढ़ा मंगवाए ही, अनार, सेव, अनानास, लेकिन तो अनानास नाहीं, नाशपत्ती, लेकिन तो का करी, बदे नाहीं है। अब एका कुल खाए लागी, तो देरान जेठान सास सभे मिलकर कहिए कि लीलत चली जाती फल फ्रूट, कहती बेराम है। अब तो जौन मेरा नरक होइए कि देख देख कैसे मेजब धइके ललचाई। चलो, काम धाम करही नाहीं है, आराम फरमावे का है, तो अब बाऊ कुछ तो कष्टी उठावही परी। अब दोनों वरिया से नाहीं मौज रही कि भर खाबो करी रकम रकम, कहर बेरामी नखड़ो बनाए रही, इतना बौर हो ना है घर भर। सोची त बिहान से पल्ला बंद करके सूता करी, खाब तो कुछ नाहीं, नाहीं तो यह कहीं बेराम ही दावत चली जाती। सूते बैठे का, आराम करे का, मौज करे का, करे मरी मरी सब जनी। बिहान से पल्ला बंद राखब, जब कुछ कहिहैं वहिहैं, तो कह देबै कि अम्मा हो, एकर खातो नाहीं है, सब खाइ लू, तुम्हारे यहाँ तक आवत है, अब हमरे नाहीं नीक लागत है, बेरमवा है, तो का करी? बस यही बहाना, पल्लावा बंद रहा करी, तो नाक बजा बजा खूब सूतब, देर देर तक मोबाइल देखब, बस केउ ना केउ पुटुक परत ही। हाँ, कम से कम खाए पिए के नखड़ा बनाए कि नाहीं खाए पिए पाए तो आराम ना सुधे करी, बस तो आया झांक जावा करत है केउ ना केउ। पल्लावे बंद करे गुनाह है कि जाने केवाए ना पावे, हम फ्री होके सूती बैठी मोबाइल देखी मौज से। बताओ ले, जब से पतोह हतोह घर मा रेंगी, हमार खाना पानी बनावे का आदत छूट गया है। अब बताओ, हमरे दिमाग मा नाई सूझत है कि काव बनाई। वहर दखिनहिया बेचारी गोबर पाथती बा, केतना काम अकेले वसे हम लई ली। ऐसा ही तो ओकरे मूड़े पे एतना काम परि गए बा। जानी का होई गए है, एकर बेरमिये नाई छोड़त बा, सथवा लाग लपटियान रहत रही तो हाली हाली होई जात रहा। और वैसो जो 4 रोज करी तो जान लो 4 रोज तबीयत खराब रही। हो बुखार चढ़ा रहा, बुखार ठीक भा तो जूड़ी पकड़े है, जूड़ी धरा था हरदम। सोचे रहन चूल्हा चौकी से चलो बुढ़ौती में छुट्टी मिला, पतोह रेंगी गई, अब आराम है हमार। अब आदत वादत हमार छूट गया है, कुछ हमरे समझ में नाई आवत है काव करी काव नाई। जाई थे का करब, उहे करहिया में करुक तेलवा डारी के, यह भटवा काटी के, और का बोला लुइया भूज के चोखा बना के धई दिया थई। अब्बे दखिनहिया आई भात छोड़ दी, चोखा भात खा ले सब है। अरे आज भिनहवे से ओकरे तो घर ही में नाय हम घुसरे के दाव पाई थे, केवाड़ी बंद कई के सूतती बा। चलो का सूतती होई जब तबीयत खराब है, खाती है ये नाई। कि तो रहे दी करहिया, तू अब ढाँक दी। दखिनहिया गोबरा पाथ के आई तो अब चोखो बना डारी। अरे दादा, खनवा वनवा बनाओ मना नाई कहा था, दतिया छूटी गा है, नरक होई गा है हमार। जवानी का देह रहा सौकिया, सौकिया पतोह बन के उतरी रहन, करत रहन काम नाई आटे, तना काम कर डारी। अब बुढ़ौती मस्कित नाई लागत है। अरे उनके लोग का नवा खून हुए करें धरें। जाई एक ठो थरिया ले आई करहिया, तो अब दिन आई मकरी वकरी मूत दी परस। उनके अइया के जूड़ी माई धरे ही। कई रोज से चिल्लाई था पतोहा जाला जोली झारी ढारो खाना बनाओ थी, वहीं मकरी चुई जाई, लेकिन ना। आ पतोहिया, हे, हे ललकी पतोहिया, अरे उठ तनिक हले हई है खिचड़ी खाए ले, दही है तो तनिक खाए ले, नाई मरे छुट्टी पइबे, कई रोज से अंजा दादा एकरे पेटवा में गए नाई। अरे जब नीक उक होई जाबू तब तो काम धाम करबू, ना ऐसा परी रहबू कमजोर होई का। नाई सरकी अम्मा खनवा। अरे हले वरिया वरिया तनिक भरी एक कवर खाई लियो। अम्मा तो खिचड़िया तो सजवक बना रहा और दिए थी है जुनिया। हाँ सजवक बना रहा, बासी खिचड़ी हुआ दही लइका खाई लियो। कुछ तो पेटवा में जाए के चाही। यह जौन भात रीन्हे है बाय और चोखा बनाए बा दखिनहिया। का बताई, खनवा देख के तो लालिच लागत है, लेकिन अब खाई ली तो बाद मा यह होई कि खाए दाईं नाई बेराम रहती, काम करे दाईं बेराम हो जाती। खात तो नाई, चाहे जौन हो, कम से कम आराम तो करे मिलत है। ए अम्मा, लिहा जाओ, सरकी नाई, हमार कौनो गलती नाई है। खनवा देख देख ऐसे रह जाइत है, मना तो कहत है कितना खाई ली, लेकिन सरकी नाई अम्मा। का बताई, जाई देखी ना हो दवाइये वइये मंगाई। का भय, जुड़िया कुछ कम भय? अरे अम्मा, कहत ना रहन खनमा जुड़ी आवत है, खनमा गर्मी। अब जब तू कोठरिया में आयु है तब देखो अब गर्मी छिटका है, ऐसे पहले अभी तक ओढ़े रहन, जुड़ी आवत रहा। बाप रे बाप, न जानी का होइगा। अच्छा ठीक है, लेटू, आराम करू। ऐसा नाई ठिकाई, जाई कहि दी बेटवा दर दवाई लाके दे एकरे जुड़ी गर्मी वाला। ओ देखो दादा भाई नरक, ई जुड़ी गर्मी के बहाना हम बनाए रहन कि जौने दवाई दुनिया में ना मिलत होई, तो ये जुड़ी गर्मी दवाई मंगावे जात ही। कहूँ ये सना हुआ डांडर वे हरामिया में इहो दवाइया बना के बैठा हुआ। हाँ? बिलनी तक के दवाई मिले लगा, आँखी में बिलनी हो जाए तो दवाई लगाई लो, आँख फरके तो दवाई लगाई लो, कुल के दवाइये चला के बैठा है। हमें लागत है जुड़ियो गर्मी के दवाई बनाए हुई हैं। नरक होइगा है, नखड़ा बनावे चाहो तो नखड़वा नहीं बनावे मिली, डांडरन के नाते कुल चीजें दवाई चला दिया है। बाबू है खरहरिया, अरे जात है सड़की को रे। हाँ अम्मा, काहे? अरे बाबू, तोरे मेहररुआ के खन जूड़ी आवत है, खन गर्मी आवत है, कहत ही जला छिटका रहत है, तो फिर कहत ही जड़ाइत है। तनिक बाबू दुई खुराक दवाई आन दिहे, तो खाती वाती नाई बा कई रोज से। अबहीं बुखारे के दवाई लाए रहन। अरे बाबू, तो बुखरवा ठिकान रे, अब जूड़ी आवत है। अरे बाबू, लई आई रे दुई खुरकवा, कम से कम नीक हो जा, खनवा वनवा खाए लागे, तनी काम धाम देखे घर के, वो दखिनहिया अकेले सम्हारती बा कुल। गजब नरक बूढ़ा कइ रही, पर यही पीछे दवाई लावे। मंगाओ, जैसे बुखार के दवाई फेंके रहन, वैसे ही फेंकब। हम तो मन के दवाई लावत लावत कचाई गए हैं। चार रोज काम करे नी, नीक हो जाए नी और चार रोज बेराम रहे नी। अरे त लई आओ, के जाने खाए पिए नीक हो जाए, करे लागे ना बाबू। अरे अच्छा ठीक है, लई आइबा। हाँ, सोची थे ठिकाए जाती, करती धमा धमा काम। चला दादा, दाव देख के परोस लिहा, नहीं तो कहो आज केउ रहा नहीं। हाँ, बिना खायो नहीं चलता है। मौका देख चौका मार दिया, चली तो चिप्पस खा लिया। ये दादा, कहूँ यस तो ना है कि ऐसे रोज चोरी चोरी डरिया खा लेती, हमरे लोग सोची थे बेराम ही। लाओ बोली तो, है ललका जीजी है? अरे बापा, देख लीस दखिनहिया मनो पकड़ी गए, अब का होई? अरे दादा, इतनी भरिया जुड़िया छोड़े है, का हो दखिनहा? अरे बपई, मने ई बताओ, दवाइया खाए, दवाइया नाई काम किहा। ओ, ई खनवा कैसे डरियावे चलियो, अपने कोठरिया में सूती रहियो, कहत हूँ ना दमा लागत है ना जांगर। का करबू खनवा? अरे का करब? मान लिया अपना ही खाए कत्ती लिए होई, तो ऐसे पूछे जात है का करबू खनवा? खनवा खाए वाला चीज हो खाए जात है। और इहो ना सोचो कि अपना खाए कत्ती निकाले है। वही रोती बा पिंकिया, हम कहे रुक जा, अच्छा लाई था डरिया। अब कहाँ तुम्हें हेरिया मखेरिया ओढ़वाई? ले जात रहन, बैठी बा हमरे कोठरिया मा, खाई ले बेचारी। अब हम कहन परेशान क्यों करे, से अच्छा है दादा जाई कैसो अपने परोस ली। जाओ दादा जाओ, अच्छा जाओ। ना जानी कहाँ से फाट परी हुआ, दुआरे गप्पा मारत रही बूढ़ा से, तो कान कोने मीटिंग में घर में आई गई। हमें तो लागत है कि बिटिया लड़का के बहाना अपना ले ले थी। ताओ ले हाल, आए रही परोस के लइका चल रही, कहत ही बिटियावा भुखानी बा, अब बलाई जाइए चार कौरो का खवाए दिहे पिल्ला भरे खीऊ और पूरा सरपोट लिहा अपना। यह बात है, लड़कन के बहाना पेट भरत है इनका। देखियो साहब, तब्बे तो हमें लाग कि कैसे इतने दिन से खटिया धरे ही और काम भरे जांगर लागत है, काम भरे जियत ही। अब तक तो न पुटुक जाए रहा बिना खाए। बड़ा बढ़िया जुगाड़ लगाए ही। कसी के दवाई करा दिया, सुई कोचाई दिया अपने सामने, बस कुल नखड़ा उतरी जान कर। चार दिन काम करिया, चार दिन नखड़ा वही में की हुआ। लड़कन के बहाना खात रहन तो जंगरा लागत है, लेकिन तब एकदम से भरपेट थोड़ा ना पावत रहन। आधा तिहा लड़के खात हती अपना पाई, जौन छोड़ा। लाओ तनिक आज एक झोंक अपने नैहरे अपने महतारी से बात करी फोने पर। हेलो, हेलो, हेलो। हाँ बच्ची। उठाइस त हमार। हाँ अम्मा, नमस्ते। नमस्ते बहिनी, और हाल चाल ठीक है? बाल बच्चे, दामाद जी, तोहरे बूढ़ा उढ़ा, देवरान जेठान? सब ठीक है रे अम्मा। और तू बहिनी, तोर तबीयत? हमरो ठीक है रे अम्मा, तोर तबीयत? हाँ, तोर तबीयत कहाँ बेराम आराम नाई होइत, हाँ, नाई टेंशन मत रहू कि बिटिया हरदम बेराम रहती। ठीक है, करित खाइत अपने घरे द्वारे। और तै ठीक है अम्मा? हाँ बहिनी, हम ठीक है। जनते हो तहार भौजाई केतनी नीक ही, बगैर सेवा करे हाथ गोड़ दबाए घर मा सूते नाई जाती। जब से हमार बच्चा घर मा रेंगी, कब्बो चूल्ही में नाई घुसरे दिही। अरे अम्मा, वैसे तो हमहू अपने सास का सेवा करित है, जैसे तोर सेवा भौजी करत ही, हमहू रे अम्मा पूरा सेवा अपने सास का करित है। हाँ बहिनी, सेवा वेवा करे के चाही। सेवा वेवा करे रहबू तब उन्हीं लोग के पुण्य प्रताप लागी तो तोहार बिटिया दामाद और तुहू सभे बहुत सुखी रहबू आगे चलि के। काल का एतना नसीबिया जागी बच्चा कि परपतोह सब सुता रही हैं घर मा, मनिहे जनिहे तुहा। अरे अम्मा, अभी पतोह तो है, बहुत लम्बा है। ए अम्मा, अरे रख लिया, लागत है जैसे पिंकिया का पापा के घरे। अरे अम्मा, बाद में बात करब। अरे बाबू, जुड़िया का दवाइया लाए रहे हो पिंकिया के पापा? और खाएन लेकिन असरवा नाई भय। अबहीं तो चहक चहक कहूँ फोन लगा के बतुआत रह्यू। अरे वो हम भला भाई जानत हो कि तबियतिया बहुत खराब रहा, तो कहन ला तनिक भर अम्मा लगा हाल चाल ले ली नैहरे। आज 15 दिन होइगा, तनिक हाल चाल ना ले पाए रहन नैहरे का। तो उतने मा वहीं से हमरे भौजी आके ठाड़ी होइ गई। कौन कौन ऐसन बात बोली मजाकेदार कि यहीं से हमरे हँसी लाग गए। बेराम है तो हँसी ना निकरे? नाही, नाही निकरे हँसी, हँसी काहे ना निकरे? ओ, ई तहार तबियतिया काहे नहीं ठिकात हो? अब दयू जाना। अच्छा, सलोनिया पापा, हम उठ के चली था ना, जाए घर मोले जाए कहिया पिराए लागो है, नटकौर नाई रहा तब हमें बहरवा डरिया पर अम्मा से बतुआ के नाते। अब जनता है कुछ खाए पी नाई पाई था, यही से और कमजोरिया दावत चला जात है, हमें तो लागत हमारे यहाँ छुट्टी है, जाई था, ज्यादा देर तक ठाड़ ना हो पाए, तावर आवत है। लागत है हमरे मेहरारू के सही बहुत तकलीफ है। जब तकलीफ रहत है तो मेहरारून के दिमाग सही नाई रहत। हमरे बिटिया के नाव पिंकी है, हमें सलोनिया के पापा कहत ही। भुलाए के निकल जात है, नउवो भुलाए जात है लड़िकन के, एकर मतलब तबियतिया नाई ठीक है। अम्मा, आइ गे, हले हई ना, लड़िकन कत्ती मुरमुरे बनवाए ला हई, मने भेलपुरी। दे दे कुल लड़के चबाए लें थोड़ा थोड़ा। लाओ बाबू, लाओ। बाबू रे, तोर मेहररुआ दिक्कसिया म बाय, दिक्कसिया वकर ठीक नाय होत है रे, दिनों दिन दिक्कस मा परत जात ही। हमरेओ समझ में नाय आवत है रे अम्मा, खातो पियत नाय कुछ ही। अरे बाबू, जात का फला फरुटवा नाय खात ही रे, अब और एसे ज्यादा तोसे काऊ कही। उठत ही, लड़के बाले खाना मांगत हैं, आवत ही, न हमसे पूछत ही, न दखिनहिया से पूछत ही, डरियाई के बेचारी लई जात ही लड़कन का अपने सम्हारे बा बेरमियों में, बताओ। काव कहे, काव ना कहे। रोग प्रतिरोधक क्षमता वाला दवा लई आई ना अम्मा। सोचित है जाई एक खुराक एंटीबायोटिक खवाई दियन है। अब बाबू, ई कुल हम नाई जान पाएन, जा लई आउ, खाई ले, काव बताई। ठीक है, हट अम्मा, जाई। बताओ दादा, एक ठो हमरे लोग रहन, इतना जवान जुहानी जब रहन यह उमिर पर, तो कब्बो बेराम नाई हुई, चार चार पाँच पाँच लड़िकन पैदा कई के कुलिन का पाली पोसी, इतना बड़ा किहन, रोज ऐसे खटिया धरे रहित, तो परिवार संभारी पाइत। चले दादा, दई दी लड़के खाए लें। अरे, ओकर बात नाई है। हाँ। अरे, अब यह कुल कहबे करबू भली भइल। अच्छा, ई बताओ सखी, वो दुइये लड़के तोहरे रहिया और दादा लम्बर समर नाई लगइबू? अरे जाओ सखी, तुहूँ एक एक मजाक करे लागल हो। दादा, हमरे वो दुइये रही, हमारे का नाई है, बकार लड़कन पैदा करके टेंशन मोल लियो। आजकल ढेर लड़कन वड़कन पैदा कइलो तो जान लो टेंशन पैदा करत हो, लड़कन नाई। हाँ, ई तो फोनवा बतुआ एकदम नीक होइ जाती। अच्छा ठीक है सखी, काटो, अब दूसरे घड़ी लगाई। अरे का हो पतोहा, ठिकाए गयू? अरे अम्मा, कहाँ ठिकाने ना, अब जौन मेर का सीतरी छूटा, हमारे पसीना, ऊ मेर गर्मी, ऊ मेर गर्मी कि पूछो ना। कहो, अभिन तक कुल अपने सखी से झल्लत ही रहियो फोन लगा के तू। मारत हुए तना तोहरे सत्यारी है कि ना त बात सखी सहेला रे, या का ना तू छोड़त हियो। जब देखो तब फोनवे, फोनवे, फोनवे। ओ, कमवा कजवा के दैया बेराम होइ जात हियो। आखिर का बात है? अरे अम्मा, तब अपने घर का चली बेइज्जती करी, सखी सहेलर का फोन आइ जाए तो कहारी कहारी बोली, बस अब यह कह दिया कि दादा कौने घर मा पड़ गई, ये खुराक दवाइयो नाई कौनो आन दिया था। यही मारा अम्मा हम बेरमियों में हँसी हँस बोली था, खास करके फोने वोने पे तो और अपने घर का हम बेइज्जती नाई करी था। दादा, अम्मा कहूँ चदरिया हो तो दे दे ओढ़ ली। अच्छा सुनो, हई भेलपुरी हुआ मुरमुरे लड़िकवा बनवाला है कि लड़िके कुल खाए ली हैं, तो ये काम वही खुटिया पे टांग दी था, लड़िके आई हैं तो दे दियो कुल मिला का एक पसर। और पिंकी एक दे दियो, दखिनही एक बिटिया, सलोनी एक दे दियो, पिंटू एक दे दियो, कुल इनका दे दियो। ठीक है अम्मा, तब ना हो वही ऊपर धई दियो, मैं जावा पहिया दे दियो भाई। धई दिहन हम, देखा करेओ, नहीं कुकुर सुकुर लेके भाग जाए। हाँ, हाँ, अम्मा देखा कर। हाँ, देखा, गजब हमरे पसंद का चीज चटपटा घर में धर उठा। लाओ, मुकुराई दी चुप्पे चुप्पे, खाई ली। बूढ़ा यहाँ कह दे, कुकुरा खा ले। बहुत मजेदार है। नींबुआ के रसा से कितना गाढ़े है, निराल मूंगफलिये डारा है। अरे बाप रे बाप, पेजियो नमकीनियो। लाओ दादा, पन्निया फेंक दी। लाओ रे पतोहिया, भेलपुरिया दे तो मुरमुरउआ। लड़िकवे कुल आइ गए बाहर, कुल हमसे मांगत, हम कहन रहु अच्छा लाई तो तोरे माई कोठरी में धइया है। अरे ई मुरमुरउआ का भरिया? का होइ गए ही धइका गए रहन, तुमसे कहे रहन चेतियो। अरे अम्मा, अब जौने डर रहा हुआ भाग कहीं का गए हो कि कुकुरा न लइके भाग जाए। और जैसे ऐसे उठे चलन कि लाओ अपने लगा धइली, और उठ के बैठ के रखावे चलन अम्मा, आइहो नहीं, अच्छा आइ हो तो हम बैठले पाए हो कि नहीं? हाँ? बैठ कैसे रखावे चलन, और तैसे कुकुरा आए झपट के लइके भगाए, अम्मा तकते रह गए, हम कहे नहीं रे मोरे मैया बताओ ले हाल। अम्मा कहे का गरही देखो कुकुर उकुर ना खायो, सही खाई लीस, जौन कही उहे होई गए अम्मा। उ दहिजरा पन्निया झटक के लइके भगा, और हम चट से आके फिर खटिया बैठन, खदेरे तो खदेरबे किहन, लेकिन अम्मा जब अब नाय कुछ खाए पी पाई था तो तुम्हारी तो आवत, अब ओकरे बरोबर नाय दौड़ पान। बताओ, नुकसान होई गए, लड़िके नाय पाए बेचारे, अब कुल नंगान है। अरे अम्मा जा वहीं कह दो दखिनहा से ना कि तनिक भर वहीं लइया धरा है डब्बा मामा भूजी दिया, और घर ही नमकीन भुरभुरा दे, प्याज काट देना, रस गार दिया, जानो बढ़िया भेलपुरी घर ही बनी गए, दे दे खाई ले लड़िकवे। अब वह कुल करही के पड़ी, अब लड़िकन यस राकस, अब अन्हरे नंगई है, चिल्लाई है अब्बा। ठीक है, मजा तो आएगा खान हम। देखो, आराम फरमावत हैं। हे ललका जीजी, हे, हे ललका जीजी। अरे ददई, का हुआ? हे दखिनहा, हमरे जौन जुड़िया आवत है, कमरवा बढ़ी था सैतिया, ओका वही छत प डारिया रहन, उल्टे रहे एको दाईं कि नाहीं, और साहिन आत रहा भली भर, उल्ट दिहे रहन। और सुनो, घर दुआर देखे सुतारे, हमरे लोग जाई था बजारे, जनते हो छोटके देवरू का बियाह मूड़े प आवत है। बर बाजार आजी उसे नाई कही जाई, तो दादा, आधा तिहा लाई मिली, आधा तिहा वैसे रह जाई। 4-6 महीने का बड़ मनइन के बाजार होए लागत है। तो जात हई, और तू तो बेरामा ही हो, ना तोहरे जंगरे लागी, ना बलई लागी, और बेरमहा मुँह लइके कहाँ जाबू? तो तोहरो साड़ी सूड़ी वहीं अम्मा कही है खरीदवाए देबा बाजारी में। और जाता है बड़े जने मने तोहरे दुल्हा सथवा। अरे दादा, अरे दादा, हमरे दुल्हा के नाई रंग वंग खरीदे के ढंग है, दखिनैया हुआ गजरहवा लाल रंग बिच्छा लावे। ढेर चटक मटक खरीद देला जरूरत से ज्यादा। अब अम्मा के जानत ही पुरान मनई। अरे तो भाई, अब बेराम बाटू, तब अब तुहाँ कैसे के लई जाब, तू ही सोचो। हियाँ सूते सूते तहार दिन कटत है, सूते सूते तहार रात कटत है, तो कैसे जा पैबू बजारे? तो अम्मा कहीं जाओ जनाई दो, घर द्वार देखा कहीं, हमरे लोग जात है। जैसे सबका आई वैसे तोहरो आ जाई, जात है देख लो। हे बाऊ, ये तो बेरामी क बहाना और हमार घाटे हुआ जात हो। ये तो जात यहाँ बजारे शॉपिंग करे। अबे बढ़िया रंग आपन बिछ ली है। और जौन मेर हमार अब्बा उठी के पूछो ना, मान लियो नीको रंग ले ली है तो क्या हमें ना नीक लागे? हम तो बाऊ बेरामी रामी क बहाना बना के आपन घाटे कराई था। हाँ, दौड़ दौड़ दुई दाई तीन दाई खात रहना, चार खटाई लेके खाना पानी और वो चला गा है। यही काम एक नाते जीव चोरवाई के बेरामी के बहाना बनाए बाटी, बस लबर लबर जौने चीज घर मा रहत रहत तौने खाए के मिलत रहा। अब कह दी थई नाई निक लागी, उ नाई निक लागी। आपन घाटा अपने करा है दादा, सदा नीक रहे और नखड़ा उखड़ा ना बनाए कि जने पेट तो भरे। जात ही चली था अम्मा लगे, कौनो ना कौनो जुगाड़ बनाई जाती बजारे। अरे हे अम्मा, ऐसा ना करो, हमहू के लिहे चलो बजरिया ही। अम्मा, यह तोहरे गोड़े गिरी था, लिहे चलो हमहू का। अरे मने तोर जेरा नाई नीक है, बेराम है, देखी थे काम धाम नाई कर पावत है, तो बजरिया तक कैसे जा पइबे? भागो, जा त लेट बैठ आराम कर, घर द्वार देखे, जात है हमरे लोग लाई आए तोहरो। नाही अम्मा, बेराम है तो का, लिहे चलो, लिहे चलो अम्मा, जेरा आन हो जाई। बताओ, अब ये बेराम ही, बेरामी में बाजार करे जइहें, ऐसो कहूँ होत है? बताओ ले अम्मा, कपड़वा लेव दैया, ये ठीक होई गई। अरे जा रे, जा, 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 भाग, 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 जा, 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 आराम कर, जा। नाही अम्मा, चलो हम टेंगे, टेंगे चली चलब, लेकिन चली चलब। का कहत रे बाऊ खरहरिया, चल हाथ वाथ पकड़ लिहे चल, जब कहत बा, का करी आखिर? अरे अम्मा, हम नाई समझ पाए थे, जब तबीयत नाई ठीक हवन का तो कहाँ जइहें? नाही अम्मा, इतना तबीयतियो नाई, हम चले लायक है, हथवा पकड़ के टंगाई तो चल ले। अब्बा आई है थक मारी के तो और कहाँ रही हैं? अरे चलाई दियो, आपन हिम्मत करे ही तो का करे के, केहू के हाथे गोड़े चलिहें, अपने हाथे गोड़े चलिहें। बस अम्मा, केहू हथवा पकड़े रही तो चल ले, ऐसन बात ना है। चले अच्छा, उठ, उठ, उठ। ए अम्मा, लाओ हो ललका वाला बैगवा हम लैली, मना ललका बैगवा वाला सड़िया हमारे हो ना अम्मा। अरे दादा, तुहें दुई दुई जने पकड़ के टकावत हैं, चलती सुतारे तोहार के लूटे ना जात है। अरे अम्मा बताओ, मने बेराम ही दुई दुई जने पकड़िया है और साड़ी में जो लाग है, ललका वाला हमार सड़िया हुआ। ललका वाला नहीं, ललके बैगवा वाला बोले ना। चलो घरे, अब वहीं धै उठाई जाई, आपन ले लिहो। हे अम्मा, कह दो दखिना हमरे ललके बैग वाला सड़िया ले लिया, हम अपने नीलके बैग वाला सड़िया दे दिया। अम्मा, तन कहें यनके वाला सड़िया का रंगा हमें पसंद आएगा, हमरे ऊपर नीको लागी। दखिनाहा का रंगा तनी हमसे ले थोड़े पट्ट है, हमरे इतना गोरहरैया उनका ना है, चाहे चेहरा मिला लो अम्मा, तनिक बस सांवर ही। यनके ऊपर ही नीला, हरा, ई कुल रंग ना निक लागी। आहे, अब वहाँ गए रही, वहाँ खरीदू, तब अब आए के घरे का रंगा कत्ती पछतात हो। हम अपने पसंद का खरीदे रहन अम्मा, हम आपन पसंद बाऊ ना दे पाइबा। बोलिया से तनिको ना लागत है कि बेरमही है, टपर टपर चलत है। अरे तो अब हमार आदत ना है नखरा करे कि नखरा ही बन के हरदम कहाँ करी, चाहे जौन दुखा रहत है उतना ना करी, नहीं अम्मा। कह दो अम्मा दे दिया, हमरे ऊपर नीक लागी हरियर वरियर नीला उला रंग। दखिनाहा का रंगा तनी समरहा है, चाहे देख ले सांवरी आई। अब हमरे का तो उज्जर थोड़ा नहीं हुआ है। अरे ले ले दखिनैया, हमार वाला सड़िया अच्छा लागी, हल्का क्रीम कलर में है, पियर पियर। सांवर वावर मनई के ऊपर क्रीम कलर नीक लागत। अब तू सबका इकट्ठा कई के ओकरे बाद घरे रंग बिछती हो। यही पर तो रिसिया लागत है अम्मा, तब तो कही था कि मने जब हमरा ही पसंद कन्हा पहिने के रहा तो घर ही रहती, काकरे साथ में चली गई रही। अरे बपई, हम ना जानत रहन दखिनाहा कि तोहरे दादा इतना ढंग होइगा खरीदारी तक। हे अम्मा, कान काहे वहाँ रंगा ना निक लागत रहा, दखिनाहा जौन लिए रही अपना कत्ती, और यहाँ तो दखिनैया वाला सड़िया ज्यादा मने भावत है। चुपाई मारी के जौन जे पसंद करे रहा तौन तेकर हुआ। रहा दियो, ठीक उक हो जाब तो जा फेर के दूसर लइया। या हलिया, काहे बेराम रहलू तो बेराम ही रहो, फेर एक दाई ठीक होबू एक दिन कत्ती का। अब देख लो अम्मा, या दखिनाहा, जब कहियो या बेराम होई है, तो हम ऐसा नटी बोली बोला, वैसे हम तनिक तनिक फायदा में ही तो और। हाँ? तनिक फुन भा ना, लाई ना कान का बोला, उ खवाई ना, उ हो अम्मा, कौन दवाई अम्मा? कहत रहे कि खवाई दिया भाई, तब एंटीबायोटिक बोले। ला कुल खवाई ना, वाई ना, तब कहत रहे कि रोग प्रतिरोधक क्षमता बोले, उ दूर, उ कह दी स्ट्रांग बनाई दी। हाँ, तो चाहे स्ट्रांग बनावे तुम्हें, चाहे स्ट्रांग, लाओ हमार वाला दियो। हाँ, सौ के सीधी बात, जौन जौन जिया पसंद करे है, तौन तौन आपन आपन पसंद सब पहिनी। अदला बदली घरे नाई होई। हुआँ चली गई बेरमिये में टंग हाथ, दू दू जने टकवाइन तुहें, और घरे आ कहथू, "हई ले भाऊ लियब, जौन पाहू, जौन बिच्छे हू, तौन अपन लियो।" ए दखिनहिया, ले जा अपने बाकस में हमरो सड़िया धई दे। ठीक है अम्मा। हे दखिना, ढेर होशियार ना बनो, हम अपने अलमारिया में धरब अम्मा के साड़ी। मने अम्मा, हम्मा कह के गई तो तू धरबू? हाँ, तू बड़ी होशियार हो। एकदम ऐसे तुमसे कहे रहन कि हई ब्लाउज सायवा हम सियाए नहीं दखिनहिया, अपने बैगवा में धई लेते, का बोला बैगवा कही था, बक्सवा में। तब तू ही कह रही हमरे बक्सवा में जगह ना आई है। अब आज अम्मा का सड़िया धरे कती तोहरे बकसम जगहिया होई गा। तू बड़े दूर का चली हो, सोचत हो बूढ़ पुरनिया हुआ दइ दिहे धरे का, धरिया रहब, जब मर जइहे बस हमार होइ जाई। ओ देखो दादा रे, जाओ ललका जीजी, अरे बेरहमिया म तहार दिमगवा और तेज चलत है। हम बपई कुल नाई सोचित। मने वह समय, जौने समय तू कहे रही, वह समय हम अपन ठंडी क माजरा रहा, साल स्वेटर कुल धरे रहन, वैसे हमार बाकस मा जगह नाई रहा। बाद मा ला के अलमारी तब हम धरेन तब जगह बना है। जवन बोलो दादा, जवन जायज हुआ। नाई तो रहे दे, तू अपन लइके जाओ, अम्मा वाला हम धरे रहब अपने। हम कुछ नाई जानी, सबको सीधी बात, अम्मा हम्मा कहे ही तो अम्मा क हम धरब, तुहा कहे होती तू धरतिउ। चालू तो बहुत ही, तोहरे मन मा यह है कि बुढ़िया पुटुक जाए तो हमार हो जाई। हाँ, हाँ, जाओ ना, जानो। बस, जाई था धई देब अम्मा वाला। बड़ी दिमागदार है, दिमाग बहुत दौड़ावे नी। चली था धैली था, कल का अम्मा सही पुटुक जाइए तो जानो हमारे रही, यही लागस पर काय रहब, जौन जौन अम्मा कहिए कुल अपने बाकस मा धरत जाब। गई कान का बरबरा धीरे धीरे, सुनी तब जवाब दीत, सुनी नाई पान। चली था अपन धैली था अपने बक्सा अलमारी में। हाँ, हमहूँ बेरामी के बहाना का कलिया नाई बा, आजे जाए फेर आई, तब बैजनस कहा चलो फेर आई, तो यह कहिए इतने जल्दी तू ठीक हो गई। अब लागत हमें ठीक होए परी। ए अम्मा, हई ले जा पन्नी मा पपीता का पाता तूरी ला, हई भुनगी उनगी, एका पीस के यही का रसा ललका का पियाओ तो। एक जने हमरे दोस्त हुआ जानकारी के कहत रहे कि वह फुनगिया पीस के पिवाई दियो, खूब जांगर लागे लागी। लाओ बाऊ, देई पी ले, नीका है। वैसे रे बाऊ, कल्हिया कहत रहल कि तनिक भर फुन्न होइत है, ताकस वाकस लागत है। अरे तो अब जिंदगी भर बेराम रही हैं। लई जाओ, यह पीस के और यही के रसा पिवाओ, घोड़ा घत दौड़े लगे, कुल काम करिहें। लाओ दे, अच्छा। हले लियो अम्मा, सामने खड़ी होइके पिवाई दिहे अम्मा। हाँ, हाँ बाबू, हाँ। हाँ, नहीं बहाय बहाय दिया करछा है। तो बड़ी नरक है। अरे दादा, नखड़ा बनाए रहत रहन, सौ सोना रहा। हाँ, बर्तनवा तो जैसे ठीक होते हमरे नाव लिख उठा है। जब जब हरदम जुठा निकरत है, रगड़ित है। अब ऐसा नाई काम चले। अब की कोनो करियर बहाना हेर ले। अब ऐसन बहाना हेरी जौन खाहू मिले नीक नीक, नाई की मरी। और फरमाइश कई कई खाई, और फरमाइश कई कई अढ़वा अढ़वा बनवाई। अरे पतोहिया, ऐसा कम होए करत रही जाबे। अरे तनिक देहियो ख्याल कर, नहीं फिन से गिर जाबे। हले आई नहीं पतोहिया, पतोहिया करत। हाँ अम्मा का? यह कहन अम्मा माजली। अच्छा ठीक है बच्चा, माजो धो का नाई कोनो ऊ है, बकिल तो तनिक देहियो ख्याल राखो। सुनो, हई लियो, ऊ का बोले, बाबू कहूँ पेड़वा से तूरी ला है, ऊ कोनो दोस्त बताइस ओकर पपिस्ता के पाता, और फुनगी हुए, एका पीस के एकर रसा पिए का बड़ा ताकत आई जात है। अरे तो अम्मा कवन जरूरी है इतना ताकत हमरे शरीर में लावे का? हाँ? कहूँ बैल वैल हुई खेत जोते जाब का? वो तो औरो एक एक महा चीज लावत है दादा, एकर रसा इतना करछात, इतना करछात मनई पी नहीं पावत। पी के कब्बो देखा है, ऐसन ऐसन चीज वाला यहाँ कि का कही अम्मा, ई नहीं पी मिली। अरे बच्चा, अखिया मून के पी लिहौ ना, ताकत दी। दवाई ववाई ऐसा आँख मून के अरिया बरिया जबरदस्ती अटकाए लेक चाही। चलो, रहे दो, बर्तन छोड़ दियो, हमरे सामाने पीसी के आँख मून के पी लियो तो हम डोली। हो देखो, अब की तो ज्यादा होशियार लागत ही। आए दे, उठ परो, तब बाद में माजो धोयो। अरे अम्मा, हम नीक होइगा हई, लई जाओ। और ना विश्वास परे तब रहो, माज वाज ली तब आई थे, पीसी थे। ये सामान में तोहरे, और का करी? बकिल तो अम्मा, एक ठो रसगुल्ला, रसगुल्ला मंगवा दे चौराहा पर से लिहा, जैसे पियब तैसे मुँह में डारब, ना करछाई मुँह। अच्छा ठीक है, मंगाई दी थे। गजब गजब का नौटंकी है, समनवा पीस के पी लियो। बताओ ले, वसो तो झोंक दी गिलासा नाली में बह जात। पपिस्ता क पाता क रस। ऐसा काम नाई चली, बहनवा उहे मेर मारब जौन सोची था कि जौने फरमाइश कई कई बनवा बनवा खाई नीक नीक। हाँ, काम धाम करे का हमार आदत वैसे छूट गई, रोज नखड़ा बनाए रही था, अब आज इतने दिन पर बर्तन माजी था, वैसे अटकुट लागत है। एक तो यह घर का और, हाँ, कहानी कहिया दलिद्दरपना छूटी, माजो यहाँ धोवे जाओ हो वहाँ। जाई सबनो ले आई तब माजे बैठी। बढ़िया बहाना सोचे है, हाँ, मैं क्यों जानी तब मजा चखाई था। अरे पतोहिया, अरे फिन कौनो दिक्कत मा होई गए का? अरे दखिनहिया बोलावती बा, कहती बा चहिया वा धई देती तो चार ठो बर्तन बा का हम माज लीत। ए बोल रे, हे पतोहिया। हे, हम तहार पतोहिया कैसन होई हुआ? बढ़िया हो पतोहिया, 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 पतोहिया करे हो पतोहिया वाली। हम बसवरिया में की मुरैना वाली पतोहिया होई पतोहिया। जब सलफसवा खाग मरी रहन, त चुरैलिया होई गए रहन। अरे धैली है तोरे पतोहिया का, गरही बसवरिया करिया बहरे। अब ढेर अगर पतोहिया, पतोहिया कह के कचवायु ना, तो अब तुहै दाबब। अरे दादा, अरे अतनी सुंदर चिक्कन हमार पतोह है दादा, रे बाप, रे मुहा उहा सिकुड़ी गए। अरे बाप रे बाप, ई का होई गए अम्मा? अरे ललका जिज्जिक। अरे दखिनहिया का करी रे, बसवरिया में की मुरैना वाली पतोहिया धइली है बा, हराम कट्टिनिया, सल्फास खाक बैठ गए रही, गाँव भर के मनइन कराए छोड़ दी बा धरत ही दादा। हाँ रे दादा, कहूँ बपई हम तो अब राह छोड़ दिया बा, हम्मे तो दादा चिरैली उरैली से और डर लागत है, आज के 1.5 साल पहिले दादा धरिया रही। अरे चुप रहो रे, हमरे बहुत डर लागला, ना ना ले उ कुल का। का रे, हे दखिनहिया, का टुपुर टुपुर मुँह ताकत है? बुढ़िया से कह दे पनीर मंगावे और चल के बनाओ बढ़िया मुरैना वाली पतोहिया खाई। और जान ले तोहरी अगर नाई बात मानियो, तब बब्बा देखो धरा बब्बा पटका नहीं। बुढ़िया, कह, चाहे कुछ चाटा भराक। नाई सुनत है घर वाले कुल। अब्बे पटकात, अब्बे धरात, मंगा पनीरिया, बना हाली। अरे बाप रे बाप, ई का होई गए अम्मा, ललका खो? हमारे बाबू मुरैना वाली पतोहिया बसवरिया में रहती नाई धइल है बाय करे, ऊ हैजा काटी, सल्फास, सल्फास खा मरी के नरक कई दी हमरे पतोह है। बड़े जने देखत हौ, नीक सुख होइके काम धाम करे लाग रही। अरे हे दखिनहिया, तनिक पीछे आओ, जेठ हुआँ सटी जात है वनसे। हेलो दादा, आइ गन। का होई बड़े जने? का होई का? अब चुरैल उरैल का मतलब होई कि जौन मांगे तौन दियो? ए भैया, ओझा सोखा लौते रहिए। जते बला लौते कहूँ झार झूर दिया, ठीक होइ जात, इतना बढ़िया करे खाए लाग रही कि काव कही। या बुढ़िया, जल्दी से कह दे अपने बेटउआ से कि जाए अनानास ले आवे और फाँकी फाँकी छिलका काटि ठंडा लगा खावे। नाई घरा भर का धरब, जल्दी छोड़ब नाई। हम ही नाते सल्फास खाए रहन, हमार बुढ़िया हमें खाए बिना मार डारत रही, तब सल्फास खा के हम मर गए रहन। अरे दादा, हम तहार हलिया जानत हई बपई, नाई देत रही भर पेट बुढ़िया तहार खाना, त तू सल्फास खाए लिहे रहे। अरे दादा, चुरैल होइ गई तो अब सबके पतोह मार डरबू। खकस बुढ़िया इल्जाम लगावत ही, अब धरम। का या मत चुरैली मुँहे लागत है, दिमाग तोर खराब बा, तोरे नाते कुल भा है। ओ देखो मने हमरे नाते का भा है रे? हाँ, रिस लागत है इससे हमरे। कही बाटी जौन कहे तौन अपन खवावे खाए, जाइत है पनीर लइके आइत है, दखिनहा से कहो बनावे। हाँ, बड़े जने झट से लाओ दादा, नाहीं तो हम अगर बनाए नाहीं देब तो हम धई ली हैं। ए बाबू, हरियन से लौटत का ओझा के लई आए, भुलाए ना रिया, ओझा सोखा जरूरी है। हाँ, हाँ, ठीक है, तोहरे लोग यहीं हनुमान चालीसा पढ़ो, हम ओझा सोखा के साथ लौटब, बौरहा नाहीं है। ई तो बुढ़िया नरक करत ही, ओझा सोखा के देखाई, देखावत ही नाहीं। उन्हन तो हरामी होला, झूठे लूटाला मनइन का। हमहू बहाना बनाए रहब, का करे खाए। जो सोखवा लूट के लइके आपन चला जाई। या बच्चा चुरैलिया, तनिक आराम कर ले लेटे लेटे। अब्बे पनीर अनील कुल तुहैं मिली, अनानासो मिली। ठीक है बुढ़िया, लेटी था ना, आव कर हियाँ दबा तो बहुत पिरात है। बसवरिया में रहत रहत बदनिया दर्द होत है। या अम्मा, तू हाथ गोड़ कुल सारो, हम जाए जल्दी से प्याज व्याज कुल टमाटर वमाटर काट के तैयार राखी। ठीक, ठीक, अच्छा जा जल्दी जल्दी जोसवा कर। हाँ, हाँ अम्मा। चलो बच्चा, लेटा तो ओकरा दबाई। अरे रुक बुढ़िया, लेटी था। अरे आओ हाली के टुकुर टुकुर ऐसे तकबू। दबाई था, दबाई था, दबाई था। हाँ दबाओ और झट से एक गिलासा दूध काजू बादाम पिसवा के लाओ, पहले वका पी। बस बस बच्चा, जुरता है, जुरता है। कजुइया बदमा तो हरदम घर में धरा रहत है। हाँ तो सेवा करो हमार। हाँ बच्चा, करी था, करी था। आओ ले, ललकी बेचारी कतना अतना दुर्गति भय। हम नैहरे रहन दादा, हमें कानो कान खबर नाई केहू दिहा। हुआँ से आई थे तब पता चलत है। अरे जीजी, अकेला हमरे ऊपर पूरा जिम्मेदारी रहा, झारा सब नैहरे गए रहू, हम कहाँ फोन फान लगाए पाए, पूछो चाहे अम्मा से। अरे दादा, केका इतना मौका मिलत रहा। लागत है अगिया में मरचो डारेक पड़ी। छोड़, छोड़, छोड़। अरे पंडित जी, रहा दो, हमें माफी दे दो, मरचा वरचा ना अगिया में डारे बपई, हमार वैसे मुँह पूरा लाल लाल होइगा, किनारे बैठा है, इतना गर्मी है। दादा रे माई, मरी गयन। अरे दादा, वैसे ही सावन का गर्मी इतना सतावत है, टपर टपर पसीना चुअत है, ऊपर से आगी लगे बैठा वाला ही। अरे तो दादा, जहाँ से आई तहाँ छोड़ के जाओ। कहाँ से आई मुरैना वाली पतोहिया हो, जौन सफा सोखा मरी रही? हाँ तो अपने थाने पवाने जाओ हे। छोड़ दियो, छोड़ दियो, हमरे पतोहिया के नाई मरचो धुकनी सुलगाई बब्बा। ऐसन करो, थोरे और लकड़ी लाओ, आँच तनी तेज करो। अरे पंडित जी, हमें माफी दे दियो, हमें क्षमा कर दियो, हम नखरा बनाए रहन बपई, और लकड़ी ना सुलगाओ, गर्मी में मरी जाब हम, जिंदा है। वो देखो, ये तो कहती हम नखरा बनाए रहन। काहे हो? अरे बपई, नखरा बनावत बनावत हमार काम करे का आदत छूट गया रहा, और जब तनी भर नीक हो, बहाना मारन की नीक हो गयन, तब ये खांची बर्तन माजी और कुल काम करी, तब फिर हमें भारी पड़े लाग। तो हम कहन लाओ ऐसन कौनो नखरा बनाए कि जौन खाहू मिले, काहे से कि नखरा बनाए लेते हैं तो खाए वाए ना मिलत रहा। हो देखो पंडित जी, कहा थी नखरा बनाए रहन तो खाए वाग नाई मिलत रहा। हाँ, फल फ्रूट कुल गांजे रहन। अरे अम्मा, उनके कहे के मतलब नाई समझत ही कि बेरामो के नखरवा कइ लेत रहन तो फला फ्रूटवा कुल कहे के परे नाई खाए पाए, बेराम है। जाओ ललका, ई कुल कह के तू काव पायो। अरे बपई, अगिया टार दो पंडित जी, मुँह वहाँ चाहे मरी जा बपई। हटा दिया जा पंडित जी अगिया। काम तो ये बहुत गड़बड़ सड़बड़ करे ही, हमार तो दिमागे खराब होत है इसने मेहरारू के ऊपर। बताओ, तुहे नखड़ा बनाओ कौन जरूरत रहा, जौन तोरे हिस्सा में आवत उतना करतिउ। कही तो है पंडित जी के नखड़वा बनावत बनावत आराम करे का आदत पड़ गया, फिर कमवा करवा भारी पड़े लाग। और ऊपर से जो बेराम नखड़ा बना ली तो भर पेट खाना ना खाई, ना कोनो चीज खाई, कही बेराम है, कैसे सरके, ना ही सरकत है। तब बाद में सोचे नहीं कि ऐसन कोनो चीज का बहाना बनाए जनम दाबी दाबी खाऊ मिले। अरे बाबा मरी जा, पानी, पानी। अरे हे दखिनहिया, दौड़ रे, दौड़ पानी लइया दे दे, का पी लिया नखड़हिया। जा हो दखिनहा लइया तो वन्हा अपने गलती का एहसास होइगा, भाग दही कुल। काम करत रही, भर पेट खात रही, वो नीक रहा, अपने जीव का नरक करे रही, डरामा कई कर। एक से एक कलाकार मेहरारू हई। अब बताओ, ये कबूल दिही कि हम ड्रामा करे रहन, नखड़ा बनाए रहन, अब आज का कमाई हमार चला गए। यह शायद सावन रहा, वहाँ बाहर ही रहा, कथा सुना सुना कमात रहन, तब माई आज दिलवाए दिही, कह दिही हम नखड़ा करे रहन, अब आज का कमाई हमार चला गए, अब यहाँ से हम काऊ मिली? अरे पंडित जी, तब अब का किहा जाए, जब नखड़ा बनाए रही, सही सही बात हो तो पौत्यो।